दुखे की है, हम तो इन्हन के देखे ना चाहित ही, हमारी आँख दुखे लागत है, दुखे। हे बीरंदर जी, मेरी बात सुनो तुम, तुम्हें क्या लगता है तुम अपनी मिस्ट्रेस के पास जाओगे तो हम खुशी खुशी तुम्हें विदा करेंगे? विदा? मेरी बात कान खोल कर सुन लो, तुम्हारा हाथ पैर तोड़ कर ना इधर ही बैठा देंगे, बैठा। हम्मा एक बात ही नाहीं समझ आवत, ते मिस्ट्रेस के का कहती है? एके मतलब होत का बाटे, बताओ तो। रखियल, बीरंदर जी रखियल, अपने दखिनाही रखियल के पास ही जाबा त तहारी जानी जाए इज्जतिया बखान देबे। हाँ, मने देखा ही है, मेहरारू हमरे हुई, अउ या जात केकरे लगे है? दखिनाही के, जौन इनका भौजी हुए, भौजी। दोबारा अगर दखिनाही के बारे में अंट संट सुनेनी, तो तोहरे लोगन के चेचा दबाई दबाई अयोध्या पहुँचाई देबे, जानी जायो। हाँ, नाहीं तो दखिनाही घर का मान शान आनी जानी कुल हुए। तोहरे लोगन के नौटंकी पंचायत जवन खड़ा करे की है, कइ लो खड़ा, लेकिन दोबारा हमरे आगे पीछे मंडरायु ना भौरवन घतानी, ना तोहरे लोगन के हम मार डारब, जानी जायो। बीरेंदर जी, ओ बीरेंदर जी, तुहें होई का गए बाटे? तू यतना कठोर कहिया से होई गयो दादा? पहिले तो हमरे लिए जनवा दे के राजी होई जाते रहे, यहाँ तक कि 4 लाख, 4 लाख रुपया जवन जेलिया में दई के आहो, वो भुलाई गया हो? अरे हमार दादा हो दादा। आ याद ना, आ याद ना बीरेंदर जी, ये दीदी, दीदी रे, देख याद आइगा, बीरेंदर जी का याद आइगा। ये बीरेंदर जी, सही में अतना दिन से तू भुलान रहा, भुलक्कड़ के दादा भई रहे हो ना, हमरे बहुत याद है तुम्हें किहन। हम तो कहन तोरे बगैर हमन का जिंदगी तबाह होई जाई, जिंदगी। 4 लाख? हाँ बीरेंदर जी, हाँ, 4 लाख दई के हमें जेलिया में के छुड़वा के लइके आ बाटे हो। हमें मालूम रहा तुम्हें याद होई, भुलाबब नाई तू। ये बीरेंदर जी, बीरेंदर जी, I love you. अरे हमार दादा हो दादा, अरे हमार बप्पा, 4 लाख हम अपने बेटउआ खातिर हम कुछ लिया होते तो हमार बेटउआ हमार नाव करता बाद में। अरे हमार पापा हमार खातिर बनाई नहीं। अरे बाप, ये हमसे कितनी बड़ी गलती होइगा, 4 लाख रुपया एक ठो कुछ कट्टी निकल जेली से निकलवावे में गवाई दिहन दादा। हम काव काव किहेन, हमें याद है ना कुछ। ये क्या बात कर रहे हो बीरेंदर जी, तुम्हारा बेटा? हाँ बीरेंदर जी बोलो, कैसन तोहर बेटवा? आय, ना हमरे लड़िका बहिन, ना हमरे दीदी के लड़िका बाटे, तो केकर बात करत है? अच्छा अच्छा, अब समझ आनी, जौन हमन के आगे चल के लड़िका पैदा हुइहैं, वही के बारे में बात करत है का बीरेंदर जी? हे बीरेंदर जी, चलो नीक बाटे, कम से कम बीरेंदर जी तू हमें समझत तो हयो। बीरेंदर जी, अब तुहें कुल याद आइगा बाटे ना, अब हमरे दोनों बहिन और तू, हमरे तीनों जने खुश खुशी रहा जाई, ठीक है? ओ बीरेंदर जी, तुम्हें पता भी है, जब से तुम बीमार हुए हो ना, मुझे तो खाना भी अच्छा नहीं लगता, पानी भी पीने का मन नहीं होता। देखो मैं कितनी पतली हो गई हूँ, देखो मेरा वेट गेन हो गया है। मतलब कि घट गया है, घट, नहीं बढ़ा नहीं है बीरेंदर जी। तुम ही देख लो मैं कितनी पतली हो गई हूँ। हाँ, उ तो देखाती है डैनियो, 2 किलो बढ़ा ना हुई तो घटी हुआ बोल तू। सही कही हुआ, तोहार वेट गेन होइगा बाटे, ये नहीं तो। देख छोटी, अब तू भी मजाक मत कर, मुझे मजाक मस्ती अच्छी नहीं लगती, तुझे तो पता है ना। बाप रे बाप, 4 लाख रुपया, 4 लाख रुपया रे दादा, हमरे गरीब दुखिया मनई है यानी, 4 लाख कमाए में 4 साल लगी जाती बाटे। आ 4 लाख रुपया तने आसानी से हम गवाए आयन ददई, गवाए आयन। उहो यह डैनियन के वजह से, यह डैनिया कटिनिया कुछिनियन के वजह से। कहाँ जाई, कहाँ जाई, हम मरवराई जाई दादा। बीरेंदर जी, क्या कह रहे हो तुम? अरे हम का बोलब, का बोलब, एतना रुपया दादा, तोहरे लोगन का बाप देखे रहे कि माई, हाँ? तोहरे लोगन का कारण एतना रुपया हमारी गत, तोहरे लोगन का झोटा उखाड़ उखाड़ न मारियन, तो हमारा नाम नाई बीरेंदर, जानियो? तोहरे लोगन के हिम्मत भय तो भय कैसे, हाँ? हमसे 4 लाख रुपया ठगे के, हाँ? उहै रुपया रहती तो हमरे आगे चल के काम ना आवती। 4 लाख रुपया तोहर लोग ठगी हुआ है ना, तो 40 बार तोहरे लोगन के एतना मारब, एतना मारब घूम फिराई के कि तोहरे लोगन के हड्डिया ना बची, कुल चूरन बनी जाई चूरन। गलत कर रहे हो बीरेंदर जी, तुम हमारे साथ गलत कर रहे हो। तुम्हारी वाइफ है हम। चुप रे सौतिनिया चुप, तोरही कारण होती है कुल। हाँ? अगर ते हरवा ना चोराए होते तो हम जेली में ना जाते ने। अब बीरेंदर जी के रुपयवा ना लागती, तोरही कारण होती है। चाहे जकरे कारण हुए, हुअत तो है ना कांडवा। अब तोहरे लोगन के एतना हम मारब, एतना हम मारब कि दोबारा हमारी पैसा ठगे से 100 कोसे लामे भगबू। तोहार हिम्मत कैसा भय, कैसा भय हिम्मत? एतना दिन से बचाए के हम पैसा रखे रहेन अपने माई से छुपाए के, दादा छुपाए के, भाई भौजाई छुपाई के, तोहरे लगन के हिम्मत कैसा भय? अब देखा तोहरे लगन के संघरी हम का करीती है। ऐसन नचाइब, ऐसन नचाइब, जैसे नागिन नचाइब गली गली। आह! बीरेंद्र जी, छोड़ो, छोड़ो बीरेंद्र जी। छोड़ दो, छोड़ दो बीरेंद्र जी, छोड़ दो, बहुत गलत तुम कर रहे हो हमारे साथ। छोड़ दो बीरेंद्र जी। कैसे छोड़ी? मेहनत मजदूरी से कमाए न रहेन, एतना मेहनत लाग रहा, बटोरे रहेन रुपया। तोहरे लोगन के कारण हमारी चला गए कुली। अब तोहरे लोग कहत ह छोड़ दी। मतलब कि बीरेंद्र जी, अभी तक तुम्हारा याददाश्त वापस नहीं आया है ना? हे बीरेंद्र जी, अगर तोहार याददाश्त वापस आई जाई ना, तो हमन के जस दोनों बहिनियन का मारत हो ना, नाई मरबाओ, अउरी तो अउरी पछताबाओ। इंग्लिश में का कहती है दीदी? रिग्रेट होगा तुमको, रिग्रेट होगा बीरेंद्र जी। बस मुझे छोड़ दो, इस बार छोड़ दो, जब तक तुम्हें याद नहीं आ जाता, तब तक के लिए छोड़ दो। ये का होत है जीजी? हमरे कुछ गलत देखित है का? आय, ए जीजी, जीजी। हाँ, का बहिनी दखिना, गलत नाई देखत है, सही है, सही है देखत है, सही है, सही है। बीरेंद्र जैसे लागत है उन्हन के मारत हैं। बता, बता, हमार 4 लाख रुपया वापिस देबे कि नाई? आय, हमारा मेहरारू, हमारा बाल बच्चे हैं, तोहरे लगन का खवाइब जियाइब तो अपने मेहरारू बाल बच्चा घर वालन का कैसे खवाइब जियाइब दादा? बीरेंद्र जी, जहिया तू होशी में अइबा ना, वहिया पता चली तू अपने मेहरारुआ के मारत है। हाँ, नहीं तो मेहरारू तो है तोरे वो दुई दुई ठो, लेकिन बाल बच्चा अबहीं तक नाई है बीरेंद्र जी। कहिया तू समझबा? अरे हमार दादा, दादा, बरवा उखाड़ लेता बीरेंद्र जी, ऊपर से बरवा कुल झरता। टेंशन पे टेंशन, टेंशन पे टेंशन, तोहरे घर वाले तो देते रहती हैं, ऊपर से तोहरा दिमाग भर भ्रष्ट होई गया है दादा। अरे हमारे ददई। बीरेंद्र जी, मैं तुम्हें बोल रही हूँ, अगर तुम मेरा बाल नहीं छोड़ोगे, मेरा एक भी बाल झड़ा, तो जान जाना मैं तुमसे एक बाल के बदले 1000 रुपया लूंगी, 1000। तोहार माई हमें 1000 रुपया दिया है कि तोहार दादा? हाँ? हमसे 1000 रुपया लेबू? हुआ किया तोहरे लोग? हुआ किया? हाँ? हमारी 4 लाख रुपया तोहरे दोनों जनी मिलके वापिस कइ दिहौ, नाहीं त जान जायो जान, तोहरे लोगन का लइ लेबे हम परान। हाँ, मालूम बाटे, मालूम बाटे के हो तोहरे लोग। हमरे अम्मा के रिश्तेदार हो ना, हुआ अम्मा के रिश्तेदार, वो नहीं लइके आ होई हैं हमारे बियाह करावे खातिर, काहे कि हमारे अम्मा ई सब पहिले कई बार कह चुकी हैं। नहीं, नहीं, हम तुम्हारी रिश्तेदार नहीं है, बल्कि तुम्हारी वाइफ है बीरेंद्र जी, वाइफ। सही है माँ जीजी, इसकरौआ ढील होई गा है एकदम बेचारू के। अब का बताई जीजी, हमरे त तरस ही आवत है। का रे दखिनही, अब तोर का इरादा बाटे, माफ करबे बीरेंद्र के कि नाई? ये जीजी, माफ करे त हम कई दी, लेकिन होसाए के बाद फिर से हमरे कुलच्छिनियन का साथ ही दी हैं। ऐसे बढ़िया बाटे वो अपने रही, हम अपने रही, खुश रही जीजी, बस खुश। बताओ रे अम्मा, हमार तोरहन से केतना रुपया लियत हैं, केतना देत हैं? बताओ, तोन्हन का हम पसंद आइगा बाटे नी? कै रुपया हमरे अम्मा के दिए है? कै लाख दहेज दिए थे तोरे घर वाले? बताओ तो। क्या बात कर रहे हो बीरेंद्र जी? मेरी माँ के पास इतना पैसा नहीं कि वो दहेज देंगी। हाँ बीरेंद्र जी, तुम तो जानते हो हमारी हालात कैसी थी। हाँ, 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 मस्का लगाइबू मक्खनी। तोहरे लगन के का लागत है, सुंदर हो त फिसिली जाब? नाही, हमरे लिए दखिनही हमारी सब कुछ हुआ है। सुंदर रहे चाहे न रहे, लेकिन हमरे दिला मा रानी हुआ रानी, जानियो। अरे लोग ऐसे ना मानबू। अम्मा, वो अम्मा, हे अम्मा, कही थी है इज्जतिया संभाल के बहरवा आई जाओ, आई जाओ बहरवा, नहीं तो इनके लगन के संगरी संगरी तोहरो इज्जतिया हम बखान देबै। महतारी हो जन्म दिहे हो, तै के मतलब ही नहीं बाटा हमें बेच देबू बेची। अरे हमरो बाल बच्चे हैं, अम्मा। सही में तोहार दिमगवा खराब होई गए। हे भगवान, का होई गए हमरे बीरेंद्र जी के? बीरेंद्र जी। का रे सारे, का वाला लाती है, में आती है, तो संतुष्ट नहीं होते इतना बवाल खड़ा करे के बाद, आय? और का करे चाहती है बे? का करे चाहती हैं, का? अरे ये नट्टऊ, ये नट्टऊ बड़े में है। हे देख, हम नट्टवा कहती है नानी, अबहीं तक तू गयू नहीं अपने ससुरा, गयू नहीं, तू यहाँ का अवाचार डारती है? चली जाओ, चली जाओ, नहीं बोलाई थी अब्बा जीजा के फोन लगाई के। कही दिहा लइका जा मारत यका। अब्बे तोहे मरबउ करब, जानी जायउ। या भइया, हम्मे का मरबउ? यनरे दोनों नगिनिया कहती हमार मेहरारू हुए। अउ ई जौन नगिनिया ही हमरे घर मा एक ठो चंपा बसंतिया। यनरे अबहिन तक अपने ससुरा ना गई, यहीं बैठ के चरत खाती हैं। शादी बियाह मनई का करे करावत है? इज्जतिया संभार के बोलेउ, जेतना घर दुआरवा तोहार ओतने हमरा हुए। तू यहाँ जनमो लिहे हो तो हमहू यही जनमो यही धरती पे लिहे हन, जानेउ? यही जगहिया पे हमार जन्म भूमि हुए, चाहे आज छोड़ के जाई, चाहे कहिया ना जाई। तोहारी का जाती है, हैं? और केहू के एतराज ना, तुहैं काहे एतराज होती है हो? बलबलान बाटेउ ना, तोहार चर्बी पसाई जाई कहिया अच्छे से। हई देखो, धमकी दिन दहाड़े बाबू भइया बहिनी लोग, धमकी। चल, तोरे मुँहे हम ना लागब। या भइया, अम्मा कहाँ ही? अम्मा कहाँ ही भइया? का करबो? अब अम्मा का करबो? हाँ, हमरा नहीं समझ आवत है, अब अम्मा का करिहैं? का करबे अम्मा के? अरे अम्मा ललचहिन होइ गई, लालच से भरि गई, उनके अंदर इतना लालच आइ गा है, इतना लालसा होइ गा है कि का बताई। अब तोहार बियाह करावती रही, 40 लाख रुपया पावती रही, हमार दुइ दुइ बियाह करावती हैं, कै लाख रुपया पावत होइहैं, बताई दियो तो। का रे बीरेंद्रवा त बौरान है का? चंपा कलिया, हम तोसे नाई कुछ कहिती है, तब बोले ना बीचे में, ई हमारी अब अम्मा का मामला हुआ। दई जुरुक पूत के दमाद। हे चंपा कली बहिनी, अब तोहार ढेर होती बात है, हमरे बाप के गरियावती है तू। ने भौजी, हम तोहरे बाप के ना गरियाईती है, हम एनरे दुनो कट्टिनिया के बाप के गरियाईती है भौजी। हाँ, फिर ठीक है। का चोरऊ, का ताकत है टुकुर टुकुर, हाँ? देख चंपा कली, हमरे मुँहे ना लागी, तोरे लिए भलाई हुई साबिती। हाँ भइया, अम्मा कहाँ है, बताई देव खाली। देख अम्मा के मैं इन्वॉल्व ना करी, नहीं जानती ना है, एक तमाचा मारब चार घुमड़ैया खाबे, अब 32 के 32 ही दाँत टूट गए, हाथे में गिरी तोरे। हे भइया, अम्मा का गलती अब नाई ढकी जाई। केतना तोपबउ, केतना? जाइती है, बताइती है वन्हा। तू सहन कइली, अब बड़की भौजी सहन कइली है, लेकिन हम दखिनही सहन ना करब। यानी के दोनों जनी के बाजा आज बजाइब, अम्मा के आगे फइकब। यानी के सपना पानी ना फेरन तो हमरा ना बिरंदरी ना। अरे हमारी दादाई, अरे हमारी दादा। छोड़ दा, छोड़ दा बीरेंद्र जी। कहिती है देसी कौआ मराठी बोल, हमरे आगे ना अंग्रेजन के औलाद, अंग्रेजी झाँक्या ना। अरे ये सारी अम्मा के लगा ना जा, नहीं तो अम्मा तोका धोई दीहैं। ये जा, जा, ए झिनका के पापा, जा, वरना बचावा, नहीं तो महतारी सही में तोर धोई दीहैं, जा। ई सार खुदई जाती है मौत के मुँह मा उंगरी डारा। या जाहिर है मौत के मुँह मा उंगरी डरबा त मौत तुहई निगली। अब देखा ले हाली अम्मा के फंसावती है, गलती अपना की है, इल्जाम ही अम्मा पे लगावती है। ऊपर से पड़ गया भाई, अमानी तो हम ढेर भौजाई कहे, नहीं तो चार गारी दिया तेनी, इतना रद्द